धरे है प्रधान जी तबो। नहीं, घरा जा लूट ले, धरे यही तो। काहे कि हमरे गदेला मेहरारू वहाँ ना, खर्चा बर्चा तो वहाँ ना हमरे। दे, अच्छा प्रधान जी, नहीं तुम्हें का भाई झोल झाल लिखवाई दे। नमस्कार भैया। नमस्कार। कहते भैया, चंदा चाहत रहन। के सको? नए साल क पार्टी करे के है ना। तू सब यार कौनो त्योहार नजदीक आ जाए, देखी कापी कलम लेके निकल जात है चंदा मांगे। तो का करी यार, आजकल बिना यार मतलब कि चंदा के यार कहाँ व्यवस्था होइ पावत है। हाँ, ऐसे सब चंदा मांग में पूरे गाँव में, अब बाद में जौन पैसा बचत वो सब कुछ धाई लेत है। धरा ना जात यार, 500 बचे रहे पिछले साल, अब की लगावत ही। हाँ, का हम देखत ही तू लगावत है? लेखा भाई हम देबो अब ना, हमसे ना मतलब है। कहो गाँव देश से मतलबे ना आया है। भैया हमसे ना मतलब है, ना हम पार्टी में अउबे करब, ना देबे करब। यार, ई तो कौनो बात नाई भाई। अब पार्टी में नाहीं आवता, दे देगा होगा थी, पुण्य तो मिले। मतलब पुण्य मिले? हाँ। तोरे सब एक पैसा खुदे दिमाग नाहीं ना। केथा का? प्रधानी नजदीका ना तो प्रधान से लहावे के चाही चंदा, जाए मांगा 3-3, 4-4 हजार रुपया, काहे ना देंगे? बात तो सही कहा था, मांगब, लेकिन पहले तू तो कुछ हेल्प करा। अब वही तो ना आया है यार। अरे यार, अब इस तरह जिन कहा यार। अच्छा, कहत ही? हाँ। का प्रोग्राम रहे नए साल का अबकी? अबकी सोचा जाता है लिट्टी चोखा करा जाए। ना सोचता है, ठीक है, एक काम करा। हाँ। जब लिट्टिये भुंजबे बनउबे ना? हाँ, भुंजबे रहे यार। ओमा कंडी क काम लागे ढेर। हाँ, बहुत। उहे ले जा ना। हैं? मतलब पैसा वैसा जुगाड़ ना करबे आए? अब यार, यह ले जाए ना हमरे यहाँ तो। चला ठीक है भाई, एक भरवा ले जाते ही फिर। अरे पूरा ना भर के लइ जाए के बताओ, थोड़े बहुत लइ जाए। चला ठीक है। आओ चला साथो मंगवा लेते कुल। चला। चला। रमेश, 500। कहो। आए? यार, हम एको रुपये दीने नहीं, तो किस 500 रुपये हमारे लिखा था? देखा भैया, हाँ। अगर वहीं 500 लिख देब ना, हाँ। तो सब जन एक 500 देहे यहाँ। उस तरह का वही लालच में एक ओनहु सब देइहैं और बढ़ाई के। अच्छा, बहुत सही दिमाग लगावत है। हम कल हर दाएं ऐसे करत है तू। हर दाएं ना करी थे यार। चला। और जानता है, जे पूछे बताए दा कि यार भैया 500 देहे यही आए। हमका काम तो बताए देब, दी नहीं 500। हाँ, ठीक है। हेलो, हाँ गंगू, ई बताओ तू गाड़ी लेके कहाँ गहा हो? भैया ससुरारी? अरे यार, कल हमसे कहे भैया 1 घंटा बिना हमका गाड़ी दे दे, हम आवत ही तुरंत। अब बताओ तू गाड़ी लेके भैया ससुरारी चला गया। अरे तो यार, हम चुनाव लड़त है तो का करबे तू? हमार गाड़ी लेके जाए, टिका रहबे रात रात ऐसे न? हमका कौनो काम पड़िए का तो आवत जाए खुद के गाड़ी मांगी हम। अरे नौटंकी रहा हुआ, नौटंकी रात में देखत है यार, जम गया रहा है। अरे यार, ऐसा ना करा करा, ठीक है ना? गाड़ी में पहुँचाए दा, समझे कि ना? अब वो तो अबे तक आ जाए चाहिए, बतावा, 11 बज गया, अबे तक तू आया नहीं। अरे हम जानत ही, हमार सपोर्ट करता है, सपोर्ट करता है तो का करबे तू हमर में, हमार सब, हमका खतम कर देबे ई प्रधानी चक्कर में। चला ठीक है, रखा, जल्दी लेके आवा, देर न करा, ठीक है कि नहीं? और यहाँ फ्री की चीज उठा ले, ये चुनाव का लड़त है जी, जंजाल हो गया है। का हो, तू कैसे मुँह से निकला दोनों जने? चंदा मांगे। अब तोहका सब कौन चंदा चाहिए हो? अरे प्रधान जी, नया साल पार्टी कीन जाए ना। ऐसे लागत है तोरे दादा हरे कथी करो बैंक से लेके आवत है, नया साल पार्टी करता है। दादा ना लाए है, लेकिन प्रधान जी तू तो कमाता है। अरे हम कमात है यार, बतावा, जहाँ ना तहाँ चंदे देते, तू सब नए साल पार्टी करता है, तो आपन सब कुल मिला जुला के करा ना यार। प्रधान जी, बिना तो चंदा कहाँ आजकल काम होत है? सब यार। प्रधानी लड़ता है, जानता फुल सपोर्ट करती है, अब चंदा ना देवे तो बेकार वो है। तो हम जानता ही कितना सपोर्ट होता है। ले। ई का प्रधान जी? का बा? ए, चंदा देता है और का? बस 100 रुपया? और का हमार घर दुआर लेवइया है का तू? अरे, वहाँ लिख उठा है यार। का लिख उठा है? तोहरे नाम से 5000 रुपये लिखा है। 5000? अरे यार, बिना हमसे पूछे तू 5000 काहे लिख देत है यार? अब हमका विश्वास रहा मिल जाबे करे, तो पूछे कौन जरूरत है? अच्छा, विश्वास है, मतलब हम प्रधानी लड़त है, तोका विश्वास होइ गया, हम 5000 दे देबे? अब यार, प्रधान जे प्रधानी दिक्कत तब तो देत है, तब तो नहीं कहते हमारा खर्चा होत है, मतलब। अरे यार, चंदा हम अपने खुशी देब, जितना हमार मन के उतना देब यार, तोहरे सब लिखे से हम चंदा दे देब, बताओ पहले हमका। अरे प्रधान, तू 10 रुपये देबे कहबे, खुश ही फिर। अरे जब इतनो ना पागल है तोका हम 10 रुपये देबे यार, 100 रुपये देते हैं तोका कम है? अब जनता भी ना तो इतना कह सकत है। भैया, गाँव में कितना जनता है तोका पता है कि नहीं? गाँव के सब हम अगर देखे लागब भैया ना, हम बिकाई जाबे। अब प्रधान जी में 5000 काट उठाए, नाम तालिक उठाए, अब जैसे समझे अब। अब वो सब तो यार 5000 चंदा काटे है, हुआँ जाके बकायदे बेवड़ाइन करबे। अब नए साल पार्टी होत का होए और बतावा? का हो? ए, कौनो अच्छे कर्म के लिए ले जा, चला, हमहू खुशी हो, ठीक है, 5000 ले जाता है। तू 5000 दे, दुनिया भर लोंगा ला बोला, हुआँ बेवड़ाई करबे, हा हू, हा ही, हा हू। अरे नहीं, लिट्टी चोखा प्रोग्राम है ना, तो हम आलू बैगन सब लावे के पड़े। घंटा लिट्टी चोखा के प्रोग्राम करे है, भांटा या आलू लावे जात है, बता, बता। गोलको बैगन महंग मिलत है। ला, ला, वही खंभा गिराए रहत है, बता, बता, का होती कि लिट्टी चोखा भांटा के प्रोग्राम करते ही। ना देवत बेइज्जती हो, एमन का हो, जात है फिर चला हो। ए यार, तू सब यार, मैं एक एक हम फंसा देते हैं यार। धरे यहाँ प्रधान जी तबो। नहीं, घरा जा लूट ले, धरे यही तो। काहे कि हमरे गदेला मेहरारू वहाँ ना, खर्चा बर्चा तो वहाँ ना हमरे। दे अच्छा प्रधान जी, नहीं तुम्हें भाई झूर झार लिखवाई दे। कौन झूर झार हो? अरे जब एको न देबे त का लिखवाओ फिर? मतलब जबरदस्ती लेबे? जबरदस्ती ना दे, अच्छे। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, सात, एक, हाँ, ला, 1500 है। और? और? कहो, 1500 कम है, तो सब का? 3500 और दे दे। अरे यार, तू कौन पार्टी करता है भैया, जौन तू यार दुई गाँव है इकट्ठा हुए ना। प्रधान जी, तोहरे ऊपर विश्वास रहे, गाँव वाले कै रुपये देंगे तो पता है? हाँ। केहू 50 देंगे, केहू 100 देंगे, बस ऐसे देंगे। अब पिए खाए के, यहाँ जैसे जान पड़ता है होटल नहीं खोले यहाँ, ये होटल खुला हुए। और दूसरे गाँव के हमका एक आदमी दिखाऊ ना चाहिए, सब अपने गाँव के हुआँ रहू के चाहिए। नहीं, पहुँचे प्रधान, तू समझ ना। हाँ। समय देहा हुआ। ना तो हम तमाशा वाले बुलवाए हुआँ, हम मिसाइल छोड़वा दे, हम बता, मजाक ना करते ही हम। प्रधान जी, वो समय से आइए ना, अपने गाँव के सब रहिए, प्रधानी की बात हुई है थोड़ा। अरे यार, एक बात गरियावे लगिए सारे, बताओ था प्रधानी की बात हुई है यार। साले, जेकरे मोहे ना लागे सारे, उल्टा सीधा बोले लागत है यार। बतियावा जिन यार, निकलवावा हियाँ से। कितना रहा हो? 1500। हाँ। ये कितना, 1000? हाँ। चला, 2500 होइ गए। ला, 3000, अब बस, अब जा। जाई? बैठी, बैठा, कुर्सी उर्सी लगाई दिया और। चला, 2000 बाकी लिख दीजिए, ओका दे दी बाद में। देख, निपोरा ना करा, ठीक है कि नाहीं? ओका लिखा है, ओमे लिख दे का हुआ थी, ठीक है कि नाहीं? हमरे मेन में नाम चढ़ाया हमार, मेन में ऊपर एकदम, सबसे ज्यादा दे यही। चला, ठीक है। हाँ। चलो हो। ससुरिन के नए साल पार्टी करे चली यहाँ। हे भौजी, रुका। का भैया? कहत रहे चंदा दे दे तू। बस, नया साल आवे वाला है, अब तोहका सबका चंदा, मतलब, एक एक जने ऐसे कापी पेन ले ले आवत रहब्या। अरे, अब का करी? कौनो त्योहार नजदीकाए ना, होली, राखी, जौन चीज है, कतो डीजे करे का, कतो का करे का, चंदा मांगे चला आवत जाब्या, और चाहे अपने घरे से लगावा, चाहे ना। सब ये कहत हैं। कहिए है ये, ऐसा कौनो त्योहार ना तो सब बिना चंदा ले पूरा होइ जाए। अरे, तो अकेल के बस के रहत है। हाँ, अकेल के बस के त ना रहत, ओका हमहू जानत ही, लेकिन चंदवा लग गया के बाद जब सब खाए पहुँचे, तो हिसाब से व्यवस्थो होए के चाही ना। व्यवस्था एकदम अबकी फुल रहे। अरे भैया, हरदइये उहे कहा त फुल व्यवस्था रहे। हुआँ पहुँचे ना त कहबे, "रुका, जेंट्स खाए लें तो लेडीज खाएं।" जेंट्स खाए लेत हैं, सब खाने चुक जात है। नहीं, त अबकी का एक्स्ट्रा बनवावा जाता है ना। का बनता है? लिट्टी वाला, ऊ लिट्टी बनता है, मतलब ऊ ऊपरी वाला जौन भूंजा जात है। लिट्टी चोखा दाल चावल बस। हाँ। हाँ, तो हमरे सबके नसीब में दाल चाउर अउबो करे, लिट्टी चोखा तू सब तो पहिलन खा के बैठ जाबे। ना, एक हलवाई कह दीन है ना, अबकी बताए दीन है, 300-400 आदमी व्यवस्था करिहैं। चला ठीक है भैया, लेकिन अबहीं हम कतहूँ जात ही, भियान आया लइ लहा घरे। चला ठीक है, कहो। चला ठीक है, लिट्टी चोखो खाए नौ पठाई देहु। काहे? इनहीं खाए जानत लिट्टी चोखा, हम ना खाबे? ना, जिनका पार्सल देता है, हिस्सा ले जाइए ना। ऐसा करब ना, हम चली अउबे खाए के, इनका बिना पार्सल ले अउबे। रहा दे, कम पर सकत फिर। तोरे कहे के मतलब हम ढेर खाए लेबे? नहीं, ऐसी बात ना है, अब खुदे गलत समझ दिया। अरे वैसे भैया तू कहता है कम पड़ जाए। चला ठीक है, भियान आया घरा लइ ले, हाँ? ठीक है, चलो। आओ।